बनवारी, बड़ा गुस्से में है? अरे काहे ना रही, आजकल इतना चोरी होत बा, कुछ पूछा ना, जहाँ देखा वहीं। कल चौराहा पे एक चोर पकड़ा गवा है। हाँ तो? अरे तब का यार, पुलिस पकड़ के लइ गई और का, जनता मारत रही, मौके पे पहुँच गई पुलिस। अरे तब तो चोरे के जान बच गई होई। अरे हाँ भैया, चोर के तो जान बच गई, लइ गई पुलिस। तो पुलिस खूब मारे होई, लइ गई होई, जेल में डाले होई। नाहीं भैया, पुलिस अच्छा रहन, ओका कसम वसम खवाए कि अब आगे से तू चोरी जिन करे। हाँ हाँ, बहुत बढ़िया। अरे घंटा बढ़िया। काहे? अरे काहे यार, ऊ कहेस ठीक बा साहेब, आज के बाद हम आगे से चोरी ना करब, अब पीछे से करब। अरे बनवारी भैया, चोरवा तो बहुत मजाकिया निकला, मजाक करे अच्छा पुलिस वाले के साथ। हाँ हाँ, वो ठीक है भैया, लेकिन जब पुलिस वाले मजाक करेन ना, ये समझ ले पिछवाड़ा बंदर बना दियन, फिर बैठा भूल गयन। अरे हमार कहे के मतलब समझ गया ना कि का करेन उनके साथे, बस खड़े खड़े बतियानेन। हाँ हाँ हाँ, समझ गए। अरे जयराम बड़के पापा। जयराम, जयराम। अरे आजकल गाँव में बहुत चोरी होत बा। अरे तोसे का मतलब? अरे मतलब बा, पूरा रात जागे के पड़त है और का। अरे सब हौका है, अफवाह उड़ाए हैं और का, चोर ओर नहीं होते। हाँ। अरे बनवारी भैया, तुहीं तो वहीं कहत रहा ना कि चोरी होत है। दे, वो सब हम तोहका लोग के मजाक करत रहे और का, देखे के पता चले कि तुहूँ लोग जानत है कि नहीं। अरे बड़के पप्पा, झूठ नहीं है, सही है। कैसे सही है बे? ई पूरे इलाका में हम ही दुई जने है चोरी, बेईमानी, ठगी करे वाले। हाँ, दूसर के कैसे आ सकत है? अरे मंगरू भैया, एक ठो चाय दे तो जल्दी। अरे देत ही, देत ही, इतना गरमात काहे आहा? ए सुखे। अरे काहे न गरमाई यार, इतना चोरी होत बाटे, हाँ? अरे भैया, वो ड्रोन वाला है, वो ड्रोन वाला। अरे ड्रोन व्रोन नहीं वाला है, ड्रोन के नाम अफवाह के कि गउँवे के चोर हन कौनो, वही चोरावत है। ए, पहले हमका चाय दे, दू ठो। अरे तू दू चाय का करबे? एक ठो पियब, एक ठो मूड़े में लगाउब, और का? तोहसे मतलब, तोहसे पैसा से मतलब। नाही, पहले हमका दे। नाही, नाही, पहले हम आए हैं, हाँ। दुकान दौरी अगर रखे चलाओगे, पहले हम आए, पहले हमका देउ दू चाय। अरे यार, काहे झगड़ा करत हा? झगड़ा मत करा। अरे रखे ही चहिया, देखा उबलत बाटे, पूरा पतीले पी ले जाए, और का? अरे यार, तू एक एक खेने यहाँ चाह के दुकान है, हाँ? अरे यार मंगरू, कुछ लोग धरतिया पे हइये हैं ऐसा, हाँ, कि तू कहबा आम तो कहीं इमली। हाँ, उहे हाल बा, आन्हर गुरु, बहिर चेला, मांगे आम थमावे ढेला। मजा आएगा सुन के। ऐसा है मंगरू, चाय तोहार होइ गई हो तो हमका दे पी ले, हम चली यहाँ से, नहीं यहाँ होइ जाए कत्ल, आ जाए पुलिस, हाँ, और हम चला जाब जेल। अब तोहार बीरबल के खिचड़ी होइ गई, बाकी चाय जब से आए है ओकरे पहले तो तोहार चाय उबलत बा, हाँ? पता नहीं कौने मेल के चाय बनावत है, हाँ? पियत के पानी जैसा लागत है, हाँ? अरे थोड़ा गम खा यार, हाँ, देर बनी दुरुस्त बनी, समझा कि नहीं? हमरे हियाँ के चाह दूर दूर से पिए आवत हैं, गाँव के मनई का जाने हमरे चाय का स्वाद। लगत दुकानदार भैया, आज तू मार कराए के रहबा, हाँ। अरे मंगरू भैया, मार धाड़ में सुखे पीछे नहीं रहते ना, सबसे आगे रहते ना, और का? ऐसे मत जाना, स्टील बॉडी है। मंगरू भैया, आजकल तनी बोखराही चलत है ना, बोखरवा के वजह शरीरिया टूट गए। हाँ, एकरे वजह से। और जाना था, पनियो बरसत नहीं, वैसे बारिश के टाइम में जाना था, सभे के पास धन के कमी होइ जात है, एकरे वजह से। हाँ, अब बाकी हमरे संगरिया वाले सब दिल्ली, बम्बई, सूरत, गुजरात, हाँ, कलकत्ता चला गा है कमाए। एक ठो तो चला गवा बस सऊदी, एक ठो दुबई, 5 साल होइ गया भाई नहीं आए। जौने दिन आए ना, तो अगर हमका केहू उंगरी छुआए रही, तो ओकर गर्दन काट डाई। ऐसा है मंगरू, ताकत उहे काम आवत जौन अंदर होए, पैसा उहे जौन हाथ में होए, समझा? हाँ भैया, हाँ, अपने दम पे दम करे चाही, और का? और सुनो। सुनाओ। अरे ऐसे सुनौते ही रहबा तबे चाहिए पाके, हाँ, कि जाबे ओका डोलौबा अलौबा, लवांग, हींग, लाची, हाँ, गुरुच, चिरैता डलबा ओमे तब पाकी। ए भैया, यहाँ चाह मिलत है, समझा? बुखारे के दवाई और बलका नाही, समझा कि नाही? जौन गुरुच, चिरैता, लवांग, हींग, कबूतर सब एमे डाई देई। हाँ, यहाँ चाय पत्ती, अदरक, हाँ, यही पड़त है बस, चीनी और कुछ नहीं पड़त। काहे, दूध नहीं बा का? हाँ भैया, हाँ, चाह जौन बनत रह जैसे वैसे बा। जब तोहार चाह ऐसे बनत है, तब का बोला था कि हमार स्पेशल चाह बा? अरे स्पेशल चाह का मतलब सब निकालिस रहत है, ओरिजिनल बनावत है, पानी वाला दूध नहीं भैया। हाँ, अरे सुखे भैया, अरे सब चोरी जौन बा ना, ड्रोनवा से होत बा। एक दिन ढेर राती के हम चाह के दुकान आपन बंद कइके जैसे घरे जात रहे, वैसे हमरे मुड़वा पर ड्रोन उड़ा। बे, ई सब अफवाह है, ड्रोन व्रोन कुछ नहीं है। अरे नहीं भैया, हम कहा मार देई का लाठी से, लेकिन नहीं मारे डर का मारा। हम सोचा कहूँ भैया गोला बारूद ना होए, ओमे फट जाए, मर जाए। अरे यार, झूठ अफवाह फैलावत हा तू, ई सब कुछ ना बा। हाँ, अरे यही जौन बियाहवा हुआ में ड्रोनवा उड़ावत हैं, वीडियो रिकॉर्डिंग करत हैं, यही वाला होई ना, और का? अब बाकी एक ठो खिलौना आवत है, अरे केतना देर बैटरी चली ओकर? ऐसा कुछ नहीं है, सब चूतिया बनावत हैं, बस अफवाह फैलावत हैं। हाँ, चोरी डकैती सब कुछ नहीं होत बा, आ जौन कुछ होते ही बा, गाँव के पुराना चोर हैं। भैया, हम तो कहे थे कौनो मजाक करत बा, आ वही में का फायदा उठा के गाँव के कौनो चोरी ले करत बा। हाँ, अरे चार्जिंग ओकर केतना देर टिकबे करत है, लप लप चार्ज करत रहत हिन। नाही भैया सुखे, कुछ तो गड़बड़ बा। अरे कुछ नाही गड़बड़ बा, हम तोहसे कह देई। अरे यार, तोहइन लोग के शक के बीमारी बा, तोहइन लोग के गड़बड़ बुझात है। अरे हम पूरा रतिया जागी थे, घूमत रही थे, कुछ नाही मिलत हमका। अरे यार, रतिया रतिया छोड़ा, दिनवा में मनई चोरी कई देत बा, और का? अरे मोबाइलवा पे भेजत हिन लोग, हम देखा कल इंस्टाग्रामवा पे देखा, फेसबुकवा पे देखा है, सब चोरी होत बा। ऐसे कहते ड्रोन आवत है, हाँ, ओमे तो एक ठो हाथ निकलत है, हाँ, ऐसे सबको ताला वाला तोड़ के ऐसे घरे में घुस जात है और लेके सब उड़ जात है फुर्र से। अरे यार, मोबाइलवा वाला सब बात झूठ है, हाँ, और सबका एआई से बनावा हुआ वीडियो है, और का? अरे यार, मोबाइलवा पे मारा गोली। अरे यार, मोबाइलवा पे गोली मार देबा त अपने तो नुकसान होई। अरे यार, मोबाइलवा पे गोली नहीं मारे कहत ही, फेक न्यूज रहत है, और का? कंप्यूटर से बनावा हुआ झूठे लिख दिए, आज यहाँ चोरी, कल वहाँ चोरी, और का, फलाना ढिम्पा, व्यूज पावे बरे। आजकल लोग पड़ोसी के मोबाइल में दिखाई देही, डरवाई देही। हाँ, उनका सब पता रहत कि कहाँ कहाँ का चीज रखे हैं, हल्ला करेन। हाँ, घरे से बहरे कहन, "वह जात बा ड्रोन, वह जा, यहाँ सफा चट कई देहन।" उनका सब पता रहत है कहाँ का रखा बा। और का, ड्रोन के बहाना कह के सफा करत हैं के। नाही भैया नाही, झूठे तो हल्ला ना होई, कुछ तो बात है, हम ऐसे ना बैठब। अरे मंगरू भैया, तू यह बतावा, हाँ, भूखा पियासा कई दिन लोग जोन्हरी बजरी अरहरी में रही, हाँ, भूख पियास नाही लागत? ई सब झूठे अफवाह है, समझा कि नाही? अरे भैया, ऐसे जिन करा, एक दिन रात को एक ठो मनई आवा है, नवा मनई, 25-30 समोसा कहे, जितना होए सब भर देओ। अरे यार, उ मनई रहन के राक्षस के शैतान, हाँ, कि भूखा पियासा जैसे पश्चिम बंगाल, राजस्थान से आए हो या साउथ अफ्रीका से, हाँ, इतना का करी? अरे यार सुखे, तू एकदम लंठई है, भट्ठ गवार। जब उसे पूछा गया कि भैया, ये का करबा तू इतना, तब वो बताए। का बताए? अरे तब का, पकड़ के मारे लागे, जम भर के मारे, छेदी काका के बुलाई के, तब का, तब पता चला वही का गैंगिया है, भाग निकला, दौड़ारी करे भैया। अरे यार, आजकल ढेर समोसा खरीदब गलते बा का, हाँ? और का? अरे यार, हमरे गांव में एक जने रहेन, पंडित जी रहेन, बतावला, 50 समोसा एक ही दाईं खाई जाए। अरे यार, तो पूछबो करे ना, तो सही सही बताए दे, हाँ? वो आधा मुँहे में ले रहा, आधा बकवास करे, और का, अलबी तलबी छाटत रहा, इतने भरे में सब पहुँचेन गाँव वाले, कूट दिहन। का रे सुखवा, कहइ का चाहत है बे कि हमहिन चोरी करत ही? जौन कहे कोई साफ साफ कहो, इशारा का करत है? नाही, नाही, हम ई कहे चाहे थे कि चोर ओर हइये नाही है। हाँ, सब ई अफवाह उड़ी बा, बस लोगन के चूतिया बनाए के जगावत हिन, अपना लोग सोवत है। अरे लेकिन सुखे भैया, ई जौन ड्रोन वाला कैमरावा वाला बा, सही बा? अरे अफवाह है सब। हाँ, हाँ, अरे सुखे काका हो। अरे का भवे, काहे नरियाता? हाँ, अरे तोहरे घरे चोरी होइ गई। हाँ। ले, देखे झूठ मानत है ना, होइ गए। कहूँ ऐसा तो ना सुनत रहा होई ड्रोन वाला। हाँ, ले गए, ले गए। अरे भैया, लूट गए, बर्बाद होइ गए, बहुत कमाई रखे रहे। अरे यार, अबहीं तो कहत रहा नहीं कि कुछ भइये ना है घरे में, अबहीं कहत लूट गए, बर्बाद होइ गए। चल तो देखी। अरे भैया, चाहो केहू ना है पियन, चोरी होइ गए, चली गए सब। अरे भैया, आइ गए, आइ गए। अरे भैया, बचाओ, बचाओ भैया, बचाओ, आइ गए ड्रोन चोर। अरे कहाँ बा, कहाँ बा? अरे वाह, देखा, तोहरे लोग के मुड़वे पे बा। अरे मारा, मारा बनवारी।